रोहित, फोन उठाइए। प्लीज रोहित, फोन उठाइए। हेलो। का हो मलकिन? हाँ, कहत ही कि तोहार बहिन अवइया हइन, कल हियाँ फोन करे रहिन। आवत हइन त आवे दा ना। जानत ना हो का, राखी नजदीकान बा। अरे तो यार, राखी अबे 10 दिन बा, तो कवन जरूरत बा बहन से आवे को नहीं? अरे यार, बहिन बिटिया ही ना, आवे दे तू ना, हम तो कमाते ही, तोहे कौन टेंशन बा? अबे एक्कौ महीना नाय भवा गइन है, तब से फिर चली आवत हइन। और 52 ठे लड़किया बच्चा कुल लेके अइहीं, इहीं हमरे जिए का आफत करिहीं। फोकट के टेंशन लिहे रहा तू। तू तो है मुंबई ते केथा बिदे आवत हइन राखी बान्हे के, का हमका? अरे मलकिन। हाँ त और का, 50 रुपये के मिठाई लिए ही, 500 लई जइहीं और एक ठे सड़ियो। बहिन बिटिया का 1000-500 देस कम ना होत, समझू? जितने के मुर्गी ना उतने के मसाला, काम बढ़ाई ही। लागत भी तू करवइबू घोटाला। और वहीं एक दिन हम जाबो ना करती न, वहीं ही 10 दिन रुक के जइहीं। अरे वो 10 दिन रुके चाहे 20 दिन रुके, बस तुम्हें कौनो दिक्कत बा? दिक्कत बाटे? हमें कौनो दिक्कत नाय, ना हमें बल भर रहा है, नाय मतलब बा हमका। लेकिन वो जवन सही से रहती ना, यहीं ही रोज कहीं खाना नाय नगद बनौतू, हे ही नाय करतू। अरे, जानते हो बहिन है, चार बात कहिन दइहें त का भई? पूँ पा के बर्दाश्त कइला। कबहूँ कहीं तेल झोंक दे हऊ, कबहूँ कहीं मरचा झोंक दे हऊ। ते काम करा, तू उनका कह दे, आपन बनाई लेही यहीं ते। हम बनउब खियाउब ना। जब जब हमार बहिन आवत है, तब तू हमें देश भरे कला बतावत हो। नात बात की इज्जत न करबू तो हमार बेइज्जत करबू। नाहीं तो ओई आवे रहइ, हम जात ही नैहरे, भाई के बान्हे राखी अपने, हमहूँ ही एक आध महीना रहब, जब चली जइहीं तब आउब। हमार इनका इनसे बिल्कुल नाहीं जमतई। तोहार केहू से ना जमत, समझू, और तू केहू जमाओ न पाइबू। बहिनी के साइड त तू लेबे करबा, नदिग्याड़ू नहीं त आए के ही बनवा खियाओ त समझ में आए। बड़ी नगद अहिन कुलच्छनी बहिन की। कुलच्छनी? तू तो लक्ष्मी हउ, हैं? हमेशा अपने बहिनी के ओरी से रहा त कबो हमरो साइड ले लेवा करा। का तोहार साइड ले ली? तू हमार खुदे ले ले हउ इज्जत। हमरो नैहर बा, हमहू नैहरे जाइत है, वहीं जिंदगी ना बिताइत। तू ही नोखे के मेहरारू हउ, और केहू ना मेहरारू है। अब कई खाई के रही थे, नाई कि सोए सोए बस खाई और नुक्सो निकाली। हे ही नाई ठीक बा, हाउ नाई ठीक बा। मेहनरा समझे हउ का? तोहर कुल बात हम मानब। औरो सबके ननद होथिन, एखे हमार जैसन। देख के हमेशा जरते रहत हिन। जरत हिन। के जरत बा ना, सब जानत बा। समझू? तोहसे ना बताउबे बेकार बा, जाना। तू एक काम करा, पैसा भेज दा हमरे लगे नाई ने, आवत तहिन राशन ओसन भराए दे, बैठ के चापई। वो रही अकेले, तू न चब्बू? खर्रहवा लड्डू ले ले आवत जइहीं और नोट चाहे बड़की। अरे यार, साड़ी दे दू, 500 रुपये दे दू। यहाँ दाई साड़ी ओड़ी ना देवाई पाऊ, पैसा वैसा बा नाई हमरे लगे। उहे 500 रुपये थिमाए देब जाई। हमार बात तो मनतू ना वक्को, बस बात बतंगड़ हरदम करे रहबू। हमरो बतिया मान लेवा करा, हमरो इज्जतिया राख दे यार। एक ठे उहे बहिन बाटे, उहो आवत है तोके हरदम सांसद तू करे रहत हू। का सोचे तोहरे बारे में, बतावा? एक दिन पहिले दे के हम निकल लेब नैहरे, ओकरे बाद वो अपने नैहरे रहब, जब से वो चली न जइहीं, हम अउबे न करब। जा निकल जा, तोहरे बहुत अतकोई पेले रहत नैहरे जाए ताई। जा। हाँ त का करी, इहीं भुजाई हम? माई तोहार कम रहिन जवन उ चली आवत हइन भूजई बिदा। तोहका ना हमरे माई से कुछ ज्यादा प्रॉब्लम बाय। आज हमरे माई के वजह से तू हमरे घरे में, हम तो सदियन करवइये रहे। हमरे माई कहिन दुई वक्त के दुई कवर खाना मिले भैया समय, तबन तू हमरे माइन के कवरा छीन लेत है। तो तू चला आए होता, बनवाए होता, देहे ले होता आपन। अरे त हम पैसा भेज देत हई ना, तू पैसा का टेंशन ले हो? हम जाके पैसा लगावत हई। बड़ा मनी ऑर्डर भेजे है कि? ठीक बा, रख।